लकड़ी पे काला काला चश्मा, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। आज हम चश्मा उश्मा लगाए ही भैया, नीक लागत है कि ना, बतावत जाया। हो जीता था जिसके लिए मैं, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। पर क्या करूं दोस्तों, मेरी मम्मी उससे मिलने नहीं देती। कोई तो जुगाड़ बताओ, कुछ तो करना पड़ेगा। एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। अब्बे तुहें जुगाड़ बतावत ही हम। ई बतावा तोहार अम्मा कहाँ बाटी? अरे के हुआ तू, के हुआ चाची? कहाँ से आवत हा? अरे हम चाची न होई, हम होई तोहार मामी। तोहार अम्मा कहाँ बाटी? यतने फुदकी भरे कहा तू, तुहका प्यार होई गवा यही उमर मा। वाह रे कल्लू वाह, नाई जानत रहन कि बच्ची के बेटौना यस डाह पट्टनी करिहैं। फुरे, तोहरे सब हइये वही देसवे के हुआ। हाँ, पच्छू टोला वही देसवा बदनाम है। अरे अम्मा तो हमार घर में बाटी, बलाई? नाई, नाई, रहे दिया, जो घर में बाटी तो बलाई लियो। लागत है भैया सुन लिही मामी, कहूँ बताए न दिए अम्मा, का जनी का करे अचानक आए फाट परी। अरे बहिनी श्याम लली, ए बहिनी श्याम लली, अरे बहिनी निकर तू घरा मा से, कहाँ का गयू भला तू? ई के बलावत बा, के आइ गवा हमरे मोहरवा? कलुआ तो बैठाए रहन दुअरवा, हमका लागत बा ना कलुआ का। ए बहिनी निकरा, देखा बहिनी के आए, केहू अनाड़ी आइगा का? अरे कल्लू कहाँ चला गया? देखा बेटवा के आवा बा। अरे भौजी तू आइ गयू। अरे भौजी हम बहुत खुश होइ गए भौजी। अरे हमारी भौजी, अरे हमारी भौजी, कैसे तू आयो बिना बताए? अरे हमारी भौजी, अरे हमारी भौजी, कैसे तू रहिया आज भुलाई गयो हमारी भौजी। अरे हमारी भौजी, बीसन सलिया से कौओ नहीं आवा रहा वही देसवा से। अरे हमारी भौजी, अरे हमारी बहिनी, ऐसा ना कहा, हम जानते नहीं बाटे कतनी गरीबता रही तोरे नैहरा। अरे हमारी बहिनी, कैसे दुख बीतत रहा, कैसे पूछी तुहरे सबका, हमारी बहिनी। इनके सब ऐसे रोए गाए के नौटंकी करिहैं ना, मामी जल्दी झोरवा देती। हाँ, देखी का लाया है। अच्छा बहिनी, अब ना रोवा, अब ना रोवा बहिनी, श्याम लाली बहिनी, अब ना रोवा। का बताई भौजी, इतने दिन पे तुमका देख के अपन असुइया रोके नाय पावत ही। जियरा हमार अंदर से भभा के भभा के परत बाई है, मन कहत बा केतना रोई ले, बाल्टी ने आंसू गिराई ले भौजी। अरे मोरे भौजी, का कही भौजी, कतनी तू बदलि गयू भौजी। अरे बहिनी, बदल बदलि नाय गए, जनती नहीं है बहिनी। भैया तोहार दारू शराब पियत है, कैसे बितावत ही बहिनी, हमहिन आपन नरेगा मनरेगा में जाए बहिनी, कौनो जतन से जीवन यापन करत ही बहिनी हो जानियो। अच्छा हे भौजी, बैठा ही कुर्सी, अब जानियो, यस खड़ी न रहा, थकी गई होबू, पैदल आवत होबू तो। नाई बहिनी, अब तोहरे आगे हम कुर्सी अपना बैठब जानियो, पैदल ना आवत ही बहिनी। ये आगागंज वाली बसा पकड़े रहन बहिनी, वही बसा से आवत ही जानियो बहिनी। और बहिनी सब ठीक ठाक है। और बहिनी हो, तोरे भतीजे के परा बा बियाह, वही के लइके आए हैं बहिनी नेवता। अब भुलायु न बहिनी, चाहे सोलह काज करियो, लेकिन आयु जरूर अपने भतीजे के बियाहे में। अरे भौजी, काहे ना अउबे, बियाह में तो अउबे जरूर। मुला इहे अबहीं भुसवा नाय धइ पाए है, और तो बाकी सब गोहूँ वहूँ दाएँ वाएँ के तो अंदर आइगा घरे के। मुला वही बखारी उखारी में भरे के बाटे, लेकिन हम कोशिश जरूर करब कि आउब जरूर। हाँ, हाँ बहिनी, आउब। और भौजी, सप्ताह नेवतवा बाँटि देहे है, हमरे दीदी उदी के नेवतवा देहे बाटिउ, हुआ चंपापुर वाली का? हाँ, हाँ बहिनी, चंपापुर वाली के दे देहन बहिनी, तोतोपुर वाली के दे देहन बहिनी। हुआ का कहत ही बहिनी, सया पहुँचा देहन बहिनी नेवतवा। बहिनी, वह तोहरे जवन बुआ बाटी, जौन बाटे तारून वाली बहिनी वनहू क दइ देहे हई, नेवतवा बहिनी कुली बाँट लेहे हई, जानिउ। तोहरे भइया के भरोसे नाहीं हई, उनके भरोसे रही बहिनी तो कहूँ नेवता न पहुँचे, जानिउ। बस अब यही अपने गाँव भरे के दिए के बा, बस जौन भाई पट्टीदार हैं, अब सब इहे निपटाए दी बहिनी, वही के लागे बहिनी फिर दइ दी, गाँव में बाँट देबे। चला भौजी, बढ़िया बा फिर। बैठा फिर खाए वाए लिहू तो जाए जानिउ। अब ये समझाए ना दिए, इतने दिन पे आई यहाँ तो अब थोरो जाबू। नाही बच्ची, इतनी देर ना बैठावा जानिउ, बस पानी पत्ता पी ली, बस उहे बहुत आए जानिउ। और जौन बाटे अगर टाइम से ना निकरब बहिनी ना, 12 बजे वाली बस पाउब न बहिनी, छूट जाई। फिर जनती नहीं हा, घरहू लड़कन बच्चन है, और अम्मा तो अपने हाल जनती नहीं हा, वो पुरनिया भई बाटी, वनहू करे धरे के रहत है, तो बहुत बेर ना लगवायु जानिउ बहिनी। केसे बतलाती बाय दखिनाही, कवन नई मेहरारू आए हमरे घरे? ई हमरे घरा के आए? अच्छा, बैठ के परपंच होत बा। हम तो कहन चली भूख लाग है, कुछ सब्जी भात वात बना हुए तो चली खाई दुई कवर। आ हियाँ बैठ के गाला चलत है। और बतावा बच्ची, बतावा, बहुत कुछ तो दे न पउबे भतीजवा के बियाह में, काहे से तीन तीन जनी हा, एक जनी होतू तो दयू लीत कौनो जतन कई के पायल वायल। ई बतावा बच्ची कि काव जवन है तोहरे सबका दी। हम सोचत ही एक ठो हमार सोने क अंगूठी बा, उहे दई दी बहिनी, और वही में आपन तीनों बहिन समझ लिहू। हे भौजी, तू चिंता ना करा जानिउ, ये धीरे धीरे बतावत है, ई बात जोर से ना बतउबे, नहीं देवालू कान होत है। तू चिंता ना करा, और हमरे सबकी ताईं जौन है घबरा ना, और हम जौन बाटे आपन तीन तल्ला के झुमकी एक ठो बनवाई है अबकी, इहे जो गेहुआ उहाँ काटन है ना, तो 2-3 कुंटल गेहूँ बूढ़ा चोरी हटाए देहन है। तो वही के मने जुहाए जुहाए, कुछ पैसा पहिले जुहाए रहन थोर बहुत, तो वही में सब मिले जुले के और हम एक ठो तीन तल्ला के झुमकी बनवाई है। और हियाँ कहियो पहिने ना आए है, अबकी जो चलबे तो वही जौन बाटे लल्ली के बियाहवा में पहिन के हुआँ से चली अउबे, जो तहार बियाहवा पार होइ जाए तो। और हियाँ आए बूढ़ा को उहे देखाई देबे कि यह पायन है। तो तू हमरे सबकी ताईं चिंता न करा, आपन भीर देखा, आपन बियाह देखा, और हुआँ के गरीबता, हुआँ के तकलीफ, तोहार तकलीफ भौजी जाना हमार तकलीफ है, ओका सब हम समझत रही जानी। तो हियाँ के मान मर्यादा, हियाँ के इज्जत हम जोगाई लेबे, और तू हुआँ अपने मुहारे पर के इज्जत देखा भौजी। चला बच्ची, हम तो सोचन कि सब कहत है कि जौन है दुनिया के नंदई डाइन होत ही, मुला हमार नंदिन बहुत समझदार हैं। हम तो जान ला बहिनी धन्य होइ गएन धन्य, हमार नंदिन इतना नैहर के इज्जत जोगवत ही। जान लिया बहिनी कि हम जौन बाटे कौनो बहुत नीक करम केहे रही हुआ बहिनी, जौन तोहरे सबका पायन श्याम लली। यह जान ला बहिनी, अम्मा के कोख ही अम्मर, यह अम्मर, धन्य होइ गई अम्मा, और धन्य यह बाबू, जवन अस बिटिया उनके कोखी में जन्मी। अरे भौजी, इतना बखान न करा। मनई कवन भौजी, इंसान कवन, जौन एक दूसरे के दर्द न समझे, एक दूसरे की इज्जत न समझे, आ नंद बन के नंदप्पन देखावे। आखिर वैसे तो हमहू केहू घर आए हैं, हमरे तो दुई ठो चार ठो नंदियाँ हैं। अभी थोरो बाय हमार नंदिन हमरे साथे जस करत उहे हम तोहरे साथे करी भौजी। ई कुल नाय करे के चाही भौजी, जैसे आपन इज्जत वैसे आन के इज्जत। जानू भौजी, तो तू चिंता ना करा जानू, आपन इज्जत देखा और आपन जौन है और सब कुछ देखा, और हमरे सबकी ताईं चिंता ना करा। और ऐसे वो दुई जनी आपन जुहाए लइहें, जैसे हमका देखत यहाँ ऐसे वो दोनों हमार बहिनिये हैं, वह मेर के नाय बाटी जस दुनिया में सुनत हूँ। अच्छा, ई राज चलती बा दखिनहा के, वाह रे दखिनहा वाह, तू तो आँखी क काजर काढ़ती हा बूढ़ा के आए। हियाँ के सब टाल मटोल कइके तब्बे कही गेहुआ अबकी कैसे जौन है दामत रहा खेतवा मतना, और कैसे हियाँ घरा आवत आवत कैसे कम होइगा। वाह रे दखिनहा वाह, तो गेहूँ खसकाए के यहर के वहर कइके नैहरे के इज्जत बनवती हा, तोके जौने कुछ होए कहबू नैहरवा पाए नैहरवा। आज बताई तोहार हम। अरे भैया, देखत ह आजकल के पतोहन का, नैहरे के पावे ना तो काव लुटाए दिए, ससुरे से उठाए उठाए लइ जाए, माटी खन के दे आवे। दुनिया नैहरे से लइके आवत है, त हम पाए हई, हमार पतोह जौन बा घर लुटनी बाटे, हियाँ से उठाए के हुआँ लइ जात, उल्टी रीति बा एकर। अच्छा तो बहिनी ठीक है जानी, यही झोरा में तोहार कारड बा, लड्डू बाटे, दे दिहू कलुआ खाए वाए ले, मिठाई तो नाय लाए पाएन बहिनी, जनती नहीं यहाँ, और हमें अब चलई दिया जानी बहिनी। अच्छा भौजी ठीक है, जाती है तो जा, फिर मुला पहुँचे पे एकदम फोनवा कइ दिहू, हाँ कि घरा ठीक ठाक पहुँच गए ना, जियरा लाग रहा था। ठीक बा बहिनी, ठीक है। देखी तो भौजी झोरवा में का लाए हैं, अरे ई तो वह मोतीचूर के लड्डुइया, एका तो हम बहुत खाई थी। चली हाली हाली बनैली रोटिया सेंक ली, अब्बे बाबू आवत हुइहें खाए, हैं नहीं तो चिल्लाहटी डाल दिया थे। अरे दखिनाही, के आवा रहा रे, केसे बतलात रहिस? लागत बा बुढ़िया देख लिहिस का हमका भौजी से बतलात, कहूँ बतिया सुन न लिहे हुए झुमकिया वाली, तब तक जाना जिए न दइहें बूढ़ा भतार काटो। के आवा रहा अम्मा? केहू तो ना, माँ भौजी तो रही, आई रही। और जौन बाटे हमरे भतीजे के बियाह परा बा, वही के नेवता लेके आई रही। नेवता लेके आई रही कि उनका जौन है हियाँ से दिया दिया तू उठाए उठाए। वाह रे पतोह वाह, खाना बनवे के टाइम बैठ के गुलछर्रा उड़ावती है। उ लखा जबान सवाद के बात के है, का बताइ दियत ही, जतना तहार सबके साहत ही वतना, जतने इज्जत जगई ततने खोपड़ी चढ़त है। का खोपड़ी चढ़त है? और तू जौन बा चार बोरिया गोहूँ बेच लिहू, का केहू बतायू? और कहाँ हम चार बोरिया गोहूँ बेचन? तू हमका बेचत देखी हू? जौन तीन तल्लवा झुमकिया बनवाए हा, गोहूँ बेच के बनवाए हा, और कहाँ से बनवाए हो? तहार मनसेधू केतना पैसा पठवत बा लॉकडाउन में, जानत ना है हम। अरे रे मोरी मैया, लागत बा बुढ़िया सुनि लिहिस बतिया झुमकिया वाली। आई बनवाए है त का, जौन बाटे दिन रात गोहुआ में करत ही, खटत ही घरा में, त कौनो चीज बनवाए लेहन त कौन हमा गलत कइ देहन? अपने ताईं तो बनवाए, अपने तो पहिनत ही, केहू के दे दियत ही। तब का करे केतना झूठवा बोलत हिउ? जौने हुआ तौने कहत हू कि हम अपने नैहरवा पाएन, नैहरवा पाएन। बतावा, यहीं के चीज और यहीं के मनई के आँखी में धूर डारत हू, हैं? यही मेर के तहार सहूर बा? आई तो का भवा, के अपने नैहरे की इज्जत ना जगौते? जेके नैहर गरीब रहत है, का करे? तोहरे सबका जबे आवे, जबे हमेशा मुंह उठाए पूछत रहबू, "अब की का पायू, अब की का पायू?" तहार अम्मा का दिही, तहार बाबू का दे, तहार भौजी का दिहिन, जेकरे ना रहे तो कहाँ से दे दिए? तो हमहू अपन इलिम निकाल लेहन, हमहू अपन जौन कुछ रहत है अपन खरीद कर ली थी, बता दी थी, हमार भौजी दीन, हमार भैया दीन, हमार बाबू दीन। तोहरे सब जो वही में खुश रहा तो का करे, वही में खुश रखइन का परत है। कहाँ से इतना ले आवे, जेकरे ना रहे तो मूड़ कपार फोड़ दिए, बियाह गवन कर दिए तो हमार मान के दहेज उलची उलची दे दिए तोहरे सबका, तब ना पेट भरत बूढ़ा बुढ़ऊ के। ओकरे बाद जब कौनो तीज त्योहार आवे, वह पे लखत रहबू, "का आवा, का आवा?" दांत काढ़े रहबू, फांचा से मुंह बाए रहबू, "का मिला, हमरी ताईं ना आवा?" अब भतीजे के बियाह में जाबे और एक ठो धोती तुमका ना आए बियाहे के बाद हमरे, तो यह कहबू कि अपने तोहरे भतीजवा के बियाहवा जौन बाटे भवा, और एक ठो हमका लुगा ना पहिनाई है भौजैया। अब जब हमरे भौजैया के ना रहे तो कहाँ से दे दे तुमका? मूड़ कपार फोरी डारी का? अरे तू भतार काटा, इतनी चपरनासी मेहरारू हा, तुमसे केहू न जाए पाए। भागा, तोहरे सबके मुँहे के लागे, तोहरे सबके मुँहे लागे लायक ना, न तू सब हा महा चिरकुट।